अरे दादा, अरे मोरे भाई। इतना लहसुन पूरा माटी चढ़ाए दिया, अबे कलेवा ना इनकर आई। कहे ना जल्दी लेके आओ भाई, जा, आलू अबे ओका करे सींचे के बाटे। हाँ, इनका सुझाव नाई बाटे। यहाँ के दीदा धनिया पालकी पूरा निरावा भा बाटे, यहाँ के इनका सुझाव नाई, ई पालकी पूरा भर धनिया। आवे, आवे आज इनका हम मार के मुरई ना बना बताई इनका। देखी बैठ के हम इंतजार करी कब आवत यहाँ। अरे राम हो का। हेलो, बा सुबेर ले चल रही है फरुआ कोदार। ई नाई तो घाम हो तब खाना खाई जाई, नाई चला जाए गोड़े दिन कल जल्दी खाना ले पहुंचाई। आज खाना ना बनाई, वो बासी रोटी में कोचा बदल में और बथुआ भी खियाओ बिन का आज। बा सुबेर ले फरुआ चल रही है, और ये कोचा खियाओ बजरी खाम और बासी चोथा में साग। दिन हुई है, सूरज भगवान इतना ऊपर चढ़ गया है, न कलेवा ना लेके आए, हम अटक के मरी हिन खेते में। हाँ। ये पकड़ा। आ गया। आ गई है। आ गया। छैया गोरी दुपहरिया बिताइला हो, दुपहरिया बिताइला हो, दुपहरिया बिताइला हो। ये ढेर मस्का जिन मारल कर तू हमका। ये मस्का मार दे, हमका अब सामान चाहे, मस्का उसका जिन मार तू। का चाहे? हाँ। का चाहे, का चाहे तू बताओ? अबे ये हम खा रहे, का चाहे तू का? तू पहले हम, मतलब खा ना, गिनावे लागू, ई चाहे, वो चाहे यार। हाँ, देखा, झुमका ले, झुमका टूट गया, देखा, पहले ना आया, टूट गया बे। और चूड़ी ले, देखा, देखा कि कंगन पहले बस हाथ में चूड़ी ले, हम अब। हाँ, बताते हमका चाहे, बहुत दिन तो और नाटक देखा था, ये नाटक काट रहे, धान कटाई, धान कटियो, पिटाइयो, बसाइयो, रखवाइयो, बराइयो, सब होइयो, हमका झुलनी चाहे, हमका चाहे कुछ ना, चूड़ी। धनवा के भाव तनी बढ़े दे तू धनिया हो, धनवा के भाव तनी बढ़े दे तू धनिया हो, तोहके गढ़इबे झुलनिया ना। ये कह के हमका फुलाए ले, चाहे, चाहे लोग ना खाना ना खाई दे बाबा। हाँ? ना खाई दे, भले ले आई है। अच्छा, नहीं, नहीं, नहीं। खनवा खाई दे, वो तनी से मनोरंजन लेत रहे। अब बतावा, तोसी ना मजाक करी, तोसी ना तो साथे गाई, अब हम दूसरे की मेहरारू और भौजाई लगे चला जाए, तब तोहार मुंह फूल जात है कि दूसरे भौजाई के, दूसरे मेहरारू तू गाना गाओ सुनावत है। अब तोसी मजाक ना करी, ना करी, कहा हम बतावा? नहीं मजाक कर, लेकिन हम सामान हाँ, सामान चाहे। अच्छा, खाना का लेके आए हो? तो बासी खा बाबा खाते में बजरी की रोटी में पूछा, और बासी साग बथुआ के। अरे ये बासी लेके आए हो? हाँ। सुबह सुबह बनाना है, बा भोरारी में कदम बाटी चोखा लगा, ये तो गरम गरम जौन मजा नहीं आलू के। ना, इधर से तो सोए के उठे तो कहाँ चोखा बनाई दे। अरे, दा अच्छा फिर खाई का बताई, तू जौन लइके आए हो का करी, तोसे इतना मोहब्बत है, पूछा तो रूखी सूखी रोटियो अच्छी लागत है खाए में। हाँ, बस ऐसे दिखावटी करत कुछ अरे नाही, कसम से तो बात क्या करे थे? हाँ, तू खा। समझू नाही। तू खाए हो? हाँ, हम खाए। हाँ, खाए हो ना? हाँ। अरे ये हम खाए ला, हमका चाहे पैसा, हम कुछ नहीं जाने पैसा चाहे? हाँ। अरे ये का कहू तू यार रानी, तोरे बैर पूरी दुनिया बाटे हो। हाँ हो, बथुआ के साग तो लेके आई हो। अरे हाँ, खाबू तो हो। नहीं, नहीं, तू खा ले। ला, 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 ले, पहले तू खा ले, कमल, ना, तू खा ले, मैं खा ले। ना खाबू, गुस्सा जो पहले खा ले। तू से बहुत क्या कर, दो बिना खिलाए। हाँ? हाँ, तो खिलाए दे। हाँ, ऐसा प्यार रहा चाहे। हाँ। कसम से, तोरे हाथ में खाना बन अच्छा लागत है। अच्छा लागत, पैसा दे। हाँ? खाए ले, खाए ले, पैसा। खा ले, खा ले। सुन, बथुआ के साग बहुत टाप बनाए हो, करेजा। और बासी है ना, और अच्छा है। मतलब बासी साग बथुआ, बजरी कोसा अच्छा लागत है। हाँ, अच्छा लगबे करे। ए, सुना। का? ए, एक तू खाए, और खा ले। ना, तू खा, ना खा। खाए ना? नहीं, नहीं, ना खाबो। ना खाबो? ना, हम खाए, खाए, पेट भरा हुआ। अच्छा, ठीक है। ना तू। खा तई, खा दे। खाना नंबर एक बनाए, कसम कर रहा। तो बनाए के, बनाए, हमरा नंबर एक ना रहे। अरे, छुट्टा होता ना तो कोई नाम दे दे। हाँ। अब ले, ले, और कल लेके जा, उनमें जो पुरनका बक्सा ना है माई वाला, हाँ, हाँ। उन पैसा बाटे। ठीक है। जा ले लू ना? और तू लगा? नहीं। ठीक है, जा, जा, ठीक। रहा तो जा जिन बजारे, हमार बात माना, अबहीं बुढ़ऊ दादा यही बेचे वाले। जाई पैसा वाले घर में। हाँ, हाँ, तू जा। ठीक है। हाँ, अगर रास्ता में मिल जाए बुढ़ऊ ना, उनसे तू पैसा, उनसे सामान ले लू, तो कह दू, देही उधारा, ठीक है। उधार करा लू उनसे, हाँ? ठीक, ठीक है। ठीक है, मजा आई भाई। चली बाल आलू, आलू कोड़ते। यहाँ पिड़ौना गाँव में कौनो ना औरत देखात है, मनई देखात है, दादा, दादा। का बताई भैया, हाँ? क्या चूड़ी लवा पहिनवा नाय बा? इतना तिलक बयाना बड़ा अच्छा चलत बाटे, दादा, दादा। अमरूद खाए, ठंडा होत रहे भाई। अरे दादा, दादा। दादा हइन का, नहीं लागत है तो बहुत बढ़िया मौके पे लागत है, वो कहे के जाए चूड़ी ले ले, पैसा हम दे देब। दादा, दादा। ए दादा, यहाँ आवा। हाँ? यहाँ आवा, यहाँ आवा। अरे तनी ढेरे आवा। अरे तू अरे नहीं, आवा, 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 बहु ओझल लिए आवा। आवा, आवा। अरे दादा। का लेबू दुल्हन? अरे उतरबे तब के। हाँ, तो थाम, हाँ। हाँ, थाम। अरे रे, गठरिया बहु ओजन बात है। अरे दादा, दादा। कसम से गाँव में, अरे दादा, गठुना बकल लिए बाटे। गाँव में एक्को मनई देखाए नाहीं है, वहाँ पुरवा में, पुरौनवा में। अरे दादा, का लेबू? का, का ला दिखावा? का, का लिए है? का चाहे? चूड़ी चाहे। चूड़ी? हाँ। ये देख लो, बढ़िया ये है, टूटे फूटे ना, प्लास्टिक वाली है। नया मॉडल का भैया चला बाटे, जौन इसमें वो फिल्मिया ना आई बाटे, नईकी वाली, पुष्पा 2 वाली। एक डजन में ले। हाँ, वही का है। अरे, कौन ललकी पहनबू, करिया वाली? हाँ, हाँ, वो देखो ना। हाँ? डाले हो के दो बार गिरे का? कहाँ गेदवा? गेदवा ना, नाही हो, बाने पे गेदवा कहाँ गिरा बाटे? ना, ना, ना गिरे, ना, हाँ? ना गिरे, दे। ना, ये कहाँ से खसक गई? अरे दादा, दादा। हाँ, देख ला। तो नीलाकी पहनबू, हरियरकी पहनबू, ललकी पहनबू, कौन पहन, आसमानी कलर है। और दिखावा। और दिखाए? हाँ। अरे दादा, देखबा करबू, पहनबा करबू। अरे बस, सब खुलवाए लेत यार। ले, का है? देखा ना ये हरियरकी, ये नीलकी मस्त लागत है। मस्त लागत बा? हाँ। हाँ, बढ़िया है, जाइन बात। दिखावा। हाँ। ई देख ला, ई आली है, ई कौन लेबू, कौन पहनाई? अभी लेता। दादा, देखिए, पहनाए, जाए ना जाए, बस नरम कलाई बा का, ज्यादा काम करत हू का? बहुत काम करी। अरे, हाँ, दे, हो गवा बटावरिया करो, होबे न करे, जाबे न करे, पहनो, देख, ललकी पहनाई दे। अरे दादा, हाँ, सही बा हो। टूट गया, अरे दादा, दादा। का? ये तो फूटी बहुत है। फूटी में चटकी का? हाँ, चटकी में। अरे, जोड़इयो वाली है। हाँ, निकाल आराम, टूटे ना पावे। निकाल ला तू। अरे दादा, दादा। अरे, ये तूने मन नुकसान कर दी हो। फोड़े, कम फोड़े। अरे दादा, दादा। होई गए, खराब होई गए। दे तो को दूसर पहनाए। ना, हम पहले ना तुमका देखत तब। का, हमका परेशान कई बरे उतारू काटू बतावटिया। ना, परेशान ना। हाँ। वो भी तो तार निकलब का है ना? फिर गेदवा, गेदवा कहाँ निकला था हमको जो तू काट गया गेदवा ना, पता ना कहाँ काट गया गेदा बा। हाँ, गेदा गिरा, गेदा गिरा बाटे। चुड़िया को का हो? या तोरे की टूट गई बा, बहुत पकना, इतने तो रहो तो कुल भर नहीं। तुम लेबू ना लेबू? ना, हम ना ले जाए दे। हाँ? ना, सही देखा, अच्छा ना लगता। अरे उतरवा लिए आओ, बस परेशान कइ दो है। हाँ, ना ले राम तब का परेशान कइ दो। हाँ, एक तो ऐसे कटनो बुढ़ा नहीं है, परेशान है तू। जा, जा, ये ज्यादा दो बात जिन करा। जा, बहुत बार करत है, बतावा तो। जा, तो हम ना लेबे। हाँ, जा, जा ले न दे के, बस ये फंसाए दिए हैं, अपना चल दिए ना हम। ए दुल्हन, ए मेहरारू, ए, ए, अरे ये कौने सुनता ना रे, लाइक चोराई के। इहे कहीं भाई गाँव साँव में जब मेहरारू अगट्ठा गोलियाई मेलहाई लागत हिन ना, समझ लो चोरावे के मन बाटे। वही के इतना महंगा कंगन 50 रुपया के। अरे दादा, दादा, चोरावे जिंदगी जाए, हाँ, ना भटार कमार ना घाट जाए तो हमार चोराए लइ जात हैं। अरे दादा, दादा। अरे जा, जैसे गरीबे सटाबू वैसने होए। अरे दादा, दादा। दादा है का भी का बेचत है ना? अरे बैट वोट बेचत है ना, वॉलीबॉल। हाँ बे, बाला वाला। चली का सी मजा लेगा। चला। वॉलीबॉल अच्छी भाग चली। चला। आओ, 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 आओ। ए, रुको, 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 रुको। कल है ना? हाँ? कल है। कल ये देखा ना, बे गुब्बारा लिए आए, बीबी लिए आए, बैट बॉल लिए आए। ई तो दूनो गेंदवा कैसे बा? हमार कौन दूनो गेंदवा बा? अरे, ई दूनो गेंदवा का। हे, दूनो। उतारा, उतारा, उतारा। अरे, हाँ, उतार, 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 पकड़ा। अरे, दादा, दादा। दादा, कैसे दे हो? कैसे दिए? हाँ। ए, आन भैया, ए, ए, ए। ये जो ना 50 रुपया देखिए, जोड़ा बाटे है ये। देखिए, देखिए। छोड़, देखी बे। अरे दादा, अरे मोरे भाई, लइका हमार चूड़ी ओ दादा, दादा, लइका सारे हमार रोजी रोटी, अरे दादा, दादा। अरे सारे गाँव ना पूरा चोर मचान का सारे लइके रोजी रोटी। अरे मेरे भाई, अरे, अरे, अरे। अरे, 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 गाँव ना चोर मचान। अरे मेरे भैया रे, लइके सारे रोजी रोटी। ना जान रे भैया, ऐसा दादा, दादा। अरे दादा, दादा। लइके, अरे दादा, लइके, लइके जा रे। जा सारा तोरे घर दुआर नाश होई जाए, सारा लइके आ बा। अरे दादा, दादा। चले सारा। अब भाई यहाँ गाँव तो कबो कान पकड़ा नहीं कि यहाँ आ जाए कुछ सौदा लाई तो सौदा कबो न लइके आओ। अरे दादा, दादा। हे मेहरारू मिली उ, राड़ ना आए तो हमार उठा ले कंगने 50 रुपया के। चलने माल पहिन जाए करे जान दुनिया मुलाकात। लइके सारे। अरे सारे, देख लिए ना रे दादा, दादा।